लकड़ी पाती बची बा, कुली बार के ताप लिया है। अब तो जाना ठंडी खत्म ही हुए वाली बा, दुइ चार रोज और हुए जौन हुए खोए ठंडी फंडी, ओकरी बाद तो जान लिया गर्मी आई जाए। अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, हई हो? ई के गोहरावत बा? ई तो जैसे घुरउआ के दादा हुए। कहाँ हई हो बूढ़ा? अरे तोहे देखातउ नाई ना, यही तो बैठी है सबरे, अँखिया फूट गई बा का? अरे काकी, देखात हुआ त थोड़ा बलौते छेदी काका तू है। ओ ही रे मोरी मैया, ई का होई गे तोहरे दुइनो जने का? ई मुँहा हम का नोचे बा तोहरे, अँखिया अँखिया मुड़वा उड़वा में के पट्टी वट्टी बंधवाए का आवता है? अरे बूढ़ा, ना पूछा का भवा, सार बनवरिया, वह बनवरिया सार, कुकुरे सार कटवाई दीस, हमरे सबका पूरा नचुआई डारिस। कौनी खान बच बचाई का आवत हई, नाई सार खवाई दिए जिंदे हमरे सबका आज। ये भगवान, बनवारी बेटवा काहे तोहरे सबका कुकुरे से नोचवाई डारे? का बिगाड़े रहा तोहरे सब, कवन दुश्मनी मोल लिहिन भगवान? काकी, अब का बताई, छोड़ा, जवन होइगा तवन होइगा सार। गरीब मनई जानी के सताइस सार, मरवाइस, कटवाइस कुकुर से। आहि रे मोरी मैया, जा सुखे बेटा, तोहार तो एक ठी अँखिया जैसे फूट गई बा हो। अहे देखा, हमरे घुरहु के दादा का अँखिया ब्लास्ट होई के बा जैसे, देखा, हाय राम हो, दुइनो जने आंधर होई गया का, कि का धक्का ना? अरे काकी, खाली अँखिए ना देखा सार, पूरी देही हम नचुआए बा कुकुरवै से। बहु कटहा कुकुर रहा सार, नोचि डराइस मुहा उहा सार, कुछ नाई छोड़िस। आहि रे मोरी मैया, हे भगवान, तोहरे सबके तो हालत एकदम काट के कुकुरा खराब कई देहे बा भगवान। अरे, अरे, आवा, आवा, घुरऊ के दादा, बैठा, तब ताप, यही ताप लिया। सेक लिया कि जान कुछ अब्बे दर्दिया कम होई जाए। अरे, कहाँ बा तपतवा हो बूढ़ा? हमें तो देखातउ नाई रे सारे तपतवा ही कुछु। अरे, ये गवा, गवा। और थोड़ी काके आवा, ये बैठा, बैठा तपतवा काके। सेका थोड़ी कब्बे आराम मिले कि जान। अरे मोरी माई हो, बैठा ही नाई जात बा। अरे मोरी माई हो, तपतवा सेके थोड़िक आराम मिलत बा। अरे मोरी माई, सार बनवरिया मार डराइस। अरे बूढ़ा, कुछ खाए वाए के बनाए है घरा? लौती बड़ी तेज भूख लाग बा, खाई कुछ। हाँ, हाँ, घुरऊ के दादा, आज पना बनाए है, पना। रह जा बैठा ही, जाई ले आई पनावा खाई लिया। अरे काकी, वैसे हमरी ताईं ले आई एक कटोरा में पनावा, हमहू खाई लियब। अच्छा ठीक बा, सुखे बेटा बैठा, बैठा, ले आवत है अब्बे खा पना। अरे जे खाए पना उ रहे बना, भैया जे खाए पना उ रहे बना। सुखवा सुन, हमरे बूढ़ा सी ना बताइस कि पहिले अपने सब बनवारी बंदर नचुआवा गा रहा त वही बदला लिहिन बनवारी। नहीं त बूढ़ा हमें बहुत मरिहैं। अरे छेदी काका, हम तहार दुश्मन थोड़ा होई यार कि काकी से कुल बताई दिया बतिया। हाँ, हाँ, सारे सुखा, अरे नहीं त जनती ना हमरे बूढ़ा का, बहुत खतरनाक ही है, मार के हमार कचूमर निकाल लेई है। हाँ, ई लिया घुरऊ के दादा, लिया, बहुत मस्त पना बनाए है। हाँ, लावा काकी, लावा, लावा देखी त। आह, महकत बा बड़ा बढ़िया काकी पनवा। आज बड़ा दिन बाद पना खाए के मिलत बा। लावा खाई ली पनवा दनादन, कि जान यह पनवा खाए से कुछ दरदिया कम होई जाए। अरे सारे सुखा, हमार बूढ़ा सब आइटम बहुत बढ़िया बनावई जानत थिन। हाँ, इनसे चाहे पना बनवावा, चाहे दना बनवावा, सब बनाए दिया थिन। हाँ, हाँ, उ तो हइये बा छेदी काका। अरे सुखी बेटा, खाए के देखा, पनवा बहुत मस्त बा, जबरदस्त। यस पना आज तक तो कतौ अपने जिंदगी में न खाए होबा, जतना नीक हम बनाए हई। हाँ, खा बे सुखा, खा। अरे छेदी काका, क्या हाल चाल है? अरे सारे सुखवा, ई तो बनवारी है, यहू आइ पहुँच गया हमरे घरौ। अरे वाह, ई का? ई कटोरा में का लइके खाता हो दुइनो जने? अरे पना आए हो और का, ये नहीं काकी हमार बनाए रहन तो वह खावा जाता है। अरे बनवारी, ई बतावा, तोहका ऐसन करे चाही बूढ़ पुरनिया मनई के साथे? अरे का करे चाही काकी? हैं, का करे चाही? जवन करे के रहा वह करेन हम। अरे का बिगाड़े रहे हमरे घुरऊ के दादा तोहार? का बिगाड़े रहा सुखवा तोहार कि उन्हन का कुकुर से नचवाई डारे? देखत हा, कैसा हाल होई गा बा? मुँह कुकुर नोच के आँखी आँखी फोड़ डराए बा इनके सब के। अब केतना सुई दवाई में पैसा लागे। अब कुछ पता नाहीं ना कि काना होई जाइए, आंधर होई जाइए, कि आँखी दुइनो। यतनी। आ देखती है ई कुल, केतना मुँह में हमरे घाव बा। हम मेकअप थोड़ो कइके आए हियाँ। अबे नहीं, छेदी काका सुखवा, नहीं दुइनो जने करकूतिया। अरे हाँ, त बनवारी बेटा, तोहरा मुँह नोचा वोचा देखात बा, का भवा तुहैं? का भवा हमार भाई, तुहैं पता ही नाहीं ना, बुढ़ऊ बताई ना तुहैं। नाही त हमसे त कुछ नहीं कहिन, घुरौबहा के दादा। अरे छोड़ा बूढ़ा, का बात के बतंगड़ बनावती है, बैठा तपता तापा आराम से, छोड़ा जवन भवा तवन भवा। अरे सारे बुढ़ऊ, ऐसे कैसे जवन भवा तवन भवा? अबहीं काकी के पता ही ना है ना कुछ हुए गए मतलब। ए काकी, कलिहाँ जवन बंदरा आया अपने गाँव मा, वह तब बैठ के हम खाना खात रहेन, आराम से बतावत है तुहैं। बढ़िया खाना खाए के बैठा रहेन, आ पीछे से आइ गा बांदर सार वह। वो आइ बैठा बा हमरे पीछे, कुछ बोलत ना रहा जानियो। इतने पाइ गए इनके दुइनो जने। ए बुढ़ऊ जवन आए अपने ठेंगानी से वका हुई आवे लागे। इनसे मिनहा करत गएन कि वका बंदरा कुछ बोला ना, वो अब्बे खनवा खाई दे, हम खवाई दिए थे, ऊ चला जाए आराम से। इन्हें बुढ़ऊ और ई सार सुखवा, एनन बंदरा को उकरवाई दिन एकदम गुस्साई के, डंडवा से मारे दौड़े, तब तक वो गुस्साई के हमरे ऊपर टूट पड़ा। आहि रे मोरी मैया। देखता काकी, एकदम बंदरा हमार नोची नाच के चार टीप एकदम बढ़िया कपड़ा कुल एकदम फाड़ फूर के इकट्ठा कर दे सार। आहि रे मोरी मैया, जा भगवान। तो बुढ़ऊ, ऐसे करत रहा तो है कि हम साथे बेचारे बनवरिया का बंदर से नचवाई डारे रहे दुइनो जने। हाँ काकी, यही के मारे इनके सबका हम कुकुर कुकुर से लुहाई के नचवायन है। बढ़िया किहे बनवारी बेटा, बढ़िया किहे। ऐसा तो मनइन के साथ ऐसे न करे चाहिए, नचवाए होते बढ़िया ठंडुकई पाई जाते दुइनो जने। अरे बूढ़ा, रहै दे, जवन भवा तवन भवा। ए, जवन भवा तवन भवा नहीं कहे के होता है। अरे जैसे दूसरे के साथ है करबा वैसे तुहूँ के मिले। भले पाए बुढ़ऊ, भले पाए हैया काटे सुखवा पाए। दुइनो जने बहुत हरामी है, आज हम जानेन। अरे तो काकी, अस मनई के तू पना खवावती है, हाँ? छोड़ा इन्हन का, पना वना कुछ ना खाए दिया अस मनई का। ए, ये ला, ये ला बुढ़ऊ, पना टना तू ना खाए पाए अब। हाँ, लावा काकी, पनवा हमाई दिया, हम खाई ले। हाँ, ले बनवारी बेटा, ले खाई ले। अरे बूढ़ा, जवन भवा तवन भवा, अरे लावा पनवा तो खवाई दिया। ना खाबा तू, जवन काम तू करे है ना, तुहका पना ना, अब तो हम बेलना खवाउब, बेलना। हाँ? हाँ काकी, बेलना निखार के लावा, हमका दुइनो जने का नीक के। इतना सुधरी है दुइनो जने। अरे नाही बूढ़ा, बेलना वाला ना मारी, ना बुढ़ौती में बेलना के मार हम ना सह पाउब। अरे माफ कइ दिया बूढ़ा, वो तो मजाक मजाक में हमसे गलती भई गा, बंदर के लुहाई दिहे रहेन। काकी, बुढ़ऊ के बात ना सुनी, हाँ, ये खाली तुमका पलझावत है। जब तक इनका प्रसाद ना दियबू, तब तक ये गलती करत रही हैं। ए, सही कहत है बनवारी बेटवा, इनका बुढ़ऊ का आज हम नीक के प्रसादी दई देई। बहुत साल होइ गे बेलना के मार ना खाए हैं। अरे नाही बूढ़ा, माफ कइ दिया रे, बेलना वाला रहै दिया अब। काकी सुना ना, शुरू कइ दिया अपन प्रोग्राम, बेलना निखार के लावा। ये बुढ़ऊ, ये अरे, अरे भैया, अरे।